अरे भइल बियाह मोर फूटल करमवा, कैसे हाल बताई हो, कैसे हाल बताई हो। एक तो मिलल निकम्मा बलमुआ, दूजे वकर माई हो। एक तो मिलल निकम्मा बलमवा, दूजे वकर माई हो। हाँ? बताई बहिनी अपन दुर्दशा हम, हाँ। हम तो अपने सास से थक गया है, एकदम करम फूटि गए हमरे लोग का करम। अरे घर में जे बियाह कइके है जेकर करम फाटि गए। एक ठो हमरे बड़की जीजी रही, वनहू करम फाटि गए, हमरो फाटि गए। अतनी कंजूस सास मिली, अतनी कंजूस बहिनी कि राम जाने जीव उब जात है सास से। हाँ, अरे ऐसा मूते में गिरई टोवत ही, मूते में। अरे काव बताई तोहरे सबसे, एतना गर्मी है, एतना गर्मी, बाकी ले बहिनी पंखा नाई मंगावत ही सास, ना पंखा बनवावत ही, ना पंखा मंगावत ही, ना का, ना फ्रिज, कूलर, एसी। और रुपया बहिनी, रुपया कमी नाई बाय, जे आवे तेही दई के चला जात रहा। बैंक बैलेंस पूरा भरा है, रुपया हमार मर्द कमाए के दिए, बड़की जीजी के मर्द कमाए के दिए, छोटकी का मर्द कमाए के दिए, रुपया ये बैंक बैलेंस करत ही। नाई सोचती कि इतना गर्मी में कुल मरिन जइहैं, लाओ हम पंखा अपान कवन, अपान त कुर्सी लगाए बैठ जाती हैं, और हमहू बड़की जिज्जी से बेना हौकावत ही रोज डेली। हाँ, अपना त आराम से बेना हौकाई नौकरानी राखी के, आ हमरन का करी, जब हमन का शौक हुआ था, तो ले बिस्तरा हियाँ भागो, ले बिस्तरा हुआँ भागो, जहाँ देखा हवा बयार तिनका बहत बा, वहीं बिछाए के सोवो। अब बहिनी जुग जमाना इतना खराब है, नीचे ऊंचे सहू लायक नाई बाय। हाँ, इतना गर्मी सांप गोजर डस लिए, तो क्या काम में आई, क्या आई काम में? या बहिनी गमला समला सफाई दिया, इब जाई नहाई धोई। अब हमरे बूढ़ा माई ड्यूटी लगाई दी है। आव रे बड़की, आव रे मझली, आ दूनो बियाना लइके हौका मन है, भतरा काटव का। राम जाना बहिनी कहत हई कि नौकरानी पाली के रखी, नौकरानी, बहुरानी नाई लाई है, नौकरानी लइके आई है। हाँ, अरे हमरे का करी, अपने अपने मर्दन से मजबूर है, नाई इनका जवन दुर्दशा करा जाता है ना कि नहीं का जनती। जब तलक बहिनी बियाह नाई भय रहा, तब तलक वही विधे जा रहा। हाँ, कि हमार बियाह शादी होइ जाए, चली नरक से दूर होई, हुआँ नरक भय रहत है, आ हुआँ से आवत हियाँ तो औरो नरक होइ जात है। कम से कम महतारी बाप के लगे रहा, सुकून से जी खाई का मिलत है, कौनो चीज का टेंशन तो नाई रहत है। और ससुरारी मा बहिनी सास के कहे पे ना चला तो दुनिया भर गारी सुनाओ। हाँ, और मर्दे कहा ना माना तो एक चवन्नी तरसाई दी है। बताओ बहिनी, लड़किन का जिंदगी कौनो जिंदगी हुए? अने जनी जावा, कौने जनम कहिया, का ना है, कवन करम करेन है, जौन हियाँ भोगे के परत बाटे। अरे ललकी, ए ललकी, कहाँ जात है? का भाई जीजी, कहाँ जाबे? जाई तनका, का ना साग सब्जी मंगवा, खाना पानी बनाई ना, अब जिनका ड्यूटी न भावक रही, उनका तो और ड्यूटी रहा, तो कपड़ा लत्ता धो, न खाना दिया, खटिया कुर्सी जहाँ बैठी रहे, चाय पानी नाश्ता बेरी बेरी भेजवावक परत है। अब और तो और बनावा जानत है, हमारे दुन का होके परत है। ऐसा चजाई हाली देना बनाई लियाई, साग सब्जी नाई बजाई, 2-4-10 रुपया मांग लाई, देखी कई रुपया दियत बाटी। सब्जिया तो नाई बा, सब्जिया तो मंगावे के परी। हाँ बहिनी, जा ले आओ साग सब्जी, अब बनाई ले जल्दी से, हम हो जाए नहाए वहाए ली तनी भती। और बना बना बहिनी दुई कोर खाई लिया जा, जानत हमरे दुई जन का ड्यूटी तो हर वक्त बजा वही रहत है। पसरी होइया बिस्तरा बूढ़ा मारो, अब हमरन के नौकरी करवाई है, छोटकी तो काम मरवाए नहीं पौती। अरे जीजी, जानत नाई हू, छोटकी का त नीमन नीमन बाय कुल चीज। नैहरवो मजबूत है, मर्दो मानन मोहात है। या कहू बात ऐसा ना है कि छोटकी टार दिया हुआ है, छोटे जने। हाँ, अम्मा चाहे जवन कहे, कौनो मतलब नाई है। छोटकी कहा मानत है, छोटकी के दबदबा बना है। हमरे सबका तो एकदम से जैसे वो बनाए राधी लौनिंग चरिया बूढ़ा। हो कभी कमी न हो मुझे पैसे की, लक्ष्मी मैया ऐसे रहना। कभी कमी न हो मुझे पैसों की, लक्ष्मी मैया ऐसे रहना। अरे मैया ऐसे रहना, अरे मैया जैसे तैसे कैसे भी रहना। कभी कमी न हो मुझे पैसों की, लक्ष्मी मैया ऐसे रहना। भैया, एका छुपाई दे पूरा 20,000 रुपया, 20,000। एका छुपाई देनी को हमार पतोहिया आई गई ना, वहीं के बर्दाश्त ना होई। लक्ष्मी मैया, तुम यहीं छुपी रहो, जब हमका जरूरत पड़ी तो हम निकाल लेब। अरे मोर मैया, इतनी तेज गर्मी लगत है, ये दोनों पतोहिया हमार कहाँ गायब ही? मटकी, ए मटकी, ललकी, ए ललकी। का हुआ है सासू अम्मा? आवत है, आवत है। मरी जाती हूँ, मरी जाती हूँ, इतना गर्मी से हम परेशान है कि पंखा लेके आ, हाँ कहूँ, कितना टाइम लागत खाना बनाओ, अभी तक सबका खाना नहीं बना। बस ये अम्मा, तिनची देर और लागी, बस होई गबाय, तुरंत आवत है, तबली बड़की जीजी बुलाई लिया, आवा हाँ कहीं। हरजाइया मर गउना, तहार रोज कई है कहानी रहत है, भतरा काटव नहीं कई, रोज बड़की जीजी बुलाई लियो, साथे में दोनों जनी दुई दुई बेना हौकाओ, ठीक बा? एक बेना से हमरे हवा पास नाई हो शरीर भर में। हाँ, चुपाई मार दोनों जनी जल्दी सती आवो, तब तक हम कौनो मेर के चलाइत बा। बड़की रे, ये बड़की, तै आओ तब तक। का हुआ अम्मा? बड़की आ है, का हुए अम्मा, का हुए अम्मा, समझ में नाहीं आवत तोहरे सबके, आए? जानत हऊ हमरे गर्मी सुबह 10 बजे शुरू होइ जात है लागइ का, आए? 4 बजे तोहरे सबका ड्यूटी बा, 4 बजे तक बियना हउका करो, ओकरे बाद जावा करो, समझी कि नाहीं? अरे अम्मा, त कमवा त हमारा इनके करे का रहत बाटे, काम करा जाए कि बियना हउका जाए, जब त टाइम मिलत है तब आवा जात है, ना होत है तो अम्मा पंखवा मंगाई लेती, तनका हवा बयार वही से, लाइटिया हईन बाय, आ पंखवा मंगाई लेती त तनका हवा बयार वही से खाती हूँ। आ हमरन के छुट्टी मिला रहत है, त तू तो हमरन से बियना हउकवावत हू, हमरन के तो गर्मी लागत है। अच्छा, पंखा मंगाई ले, पैसा ज्यादा होई गे बा का? काहे पंखा मंगाई? तोरा दुइ जनी कइती का, तोरा दुइ जनी का करे राखे है, आय? दुइ जनी बियना हउका चुपाई मार, पंखा उंखा के नाम ना लियो, पैसा लागत बाटे, बिजली के बिल बढ़ जाई, पंखा चली तो, समझू? रोज रोज वैसा 2000, 3000 का बिल आवत है महीना मा, त 5000 का बिल I, पंखा कूलर एसी लइ लेब। आ तोहरे दुइ जनी नौकरानी खतन बाटियो मने ही हट्ठा कट्ठा चट्ठा यस, त तोहरे सब बियना ना हउक पावत हियो। अरे हमें हउका तोरन के तो हवैया लागत है। चुपाई मार बियना लइकी आ बियना हउका। आ हमें ज्यादा दिमाग उमाग ना दिया, समझ में आवा? राम जाने बहिनी, निहाई कंजूस सास के पल्ले हमरे सब जनी पड़ी गवा गए। हाँ, गर्मी मारा जीव जात है, ई कमरा में बैठी रही बियना हउकवावा करिहैं। ई नाई कि ला कूलर एसी मंगा, घर इतना नीक बनवाए हैं, देखा त बहिनी, घर दुआर चमकत बा। ये पंखा नाई मंगवाए पउती, इनका रिस्या हुआ, रिस्या, ईरखा हुआ, ईरखा कि दुनो जनी हैया हई हकबई करिहैं। का करे पंखा मंगाई, का करे पैसा बर्बाद करी। अरे दुइ दुइ नौकरानी पाली के रखबे करे हई, त अब पंखा मंगाई लिहे त हमार छुट्टी नाई पा जाबे, का घंटा आराम नाई कइ लिहे। बड़ी हुसियार ही, छोटकी के बोलते छोटकी भाग के चली गई नैहरे। का बड़बड़ात ही रे मोटकी, जल्दी जा बियना लइके आ। पंखा लाई दिया, पंखा। हाँ, बतावा बहिनी भैया लोग, पंखा लाई दिया अभी, त बिल नाई बढ़ जाई, रुपया खर्चा नाई बढ़ जाई? पंखा लाई दिया, एसी लाई दिया, कूलर लाई दिया, दुइ जनी इतनी इतनी चट्ठी चट्ठी का करिहैं घर में रहि के? हाँ, इनके सब जन की आराम चाही, तिनची भर आराम, तिनची भर काम करे के परि जात है, त जीव पिराए लागत है। पंखा लाई दिया, पंखा वंखा तो जिंदगी में हम ना लियाई। हाँ, जब तक जवान रहिहैं तब तक काम करवाइबे ऐसे दबाई कर। ये सब का जाने घर चलावे जिम्मेदारी, एक एक रुपया जोड़ बटोरि के, जोड़ बटोरि के तो कहाँ से कहाँ मनई पहुँचत है। हाँ, इनके सबके तमीज और दिमाग थोड़ी बाटे। बताओ, इतना नीक घर कैसा बनवाई बटोर जोड़ के, ऐसे नाई लुटाई के। हाँ, जवन चलाऊ रहत है, जवन चलाई लियाई थे, जवन नाई चलाऊ रहत, ओका लइ आई थे। वकील भैया, कम से कम ही दाम वाला हम हेरी थे कि ताकि हमार पैसा बचा रहे, हमरे जिंदगी में बुढ़ापा में कामे आवत है। हाँ, भैया, इतनी भर हवा लाग दिया ही माँ। हाँ, बोलत बोलत वो भी गन थक गए एकदम साथी। तनका बढ़िया से हउक। अबहीं नाई ललकी आइस, अक्का मिलिक बनवा, एक्का वरिया हवैया लागत बा, दूनो वरिया नाई लागत। वो बला, वो बला। तनका अत्ता खिसी के आई, वो हवैया नाई लागत बा, लेट गयन। का जनी कहाँ बैठी रही नागिन बूढ़, ऐसन बूढ़ कि ये जे कहते जहर दई के मारी जहर। हाँ। ला, ला, ला। अरे मोरी मैया, गटैया काहे पिराए लाग? अरे कमन हुआ रे हमरे पिछवा खड़ी बा। ऐसा लागत बा कौनो हमार गटैया दाबत बाटे दादा। बुढ़िया जिए नाई दे सुकून से। गटैया दाब दे मर जाता है तब नहीं कहा जान जात ही। हाँ नहीं तब। का भा सासू अम्मा, का भा? अरे भतार काटी हमार गटैया दबावत है कि हमार जाई? आय? तुहाँ बियना हके बलाए ना गटई दबावे का। अच्छा सासू अम्मा, तू हमरे ऊपर शक करत ही दादा? मने हाँ, हमार इतना हिम्मत कि हम तोहार गटई दबाए पाइब कि तू मरी जाओ? जा सासू अम्मा, तू ठीक नाई करत हिउ। हम तो बियना हका आएन, हम गटई थोड़ी दबावे आएन। पता नहीं अपन तोहार गटई ऐठे वैठे रहा होई। अच्छा, अच्छा, ठीक बा, सफाई दी जरूरी ना बा, बियना हका। हरे गोरमी में बेनिया डोलावेलू, काहे न कूलर लगावेलू? गोरमी में बेनिया डोलावेलू, काहे न कूलर लगावेलू? तोहरा बात से सासू हमर जिया रही हता। ए सासू जी, सुन ना, कूलर लगवाई लेती तो बड़ा अच्छा रहा। दिमाग जानी खाई दूनो जन, कूलर लगवाइब नाही हम। दिमाग जानी खाई दूनो जन, कूलर लगवाइब नाही हम। बड़ी कठोर, बड़ी निर्दयी सास बा बहिनी। हाँ, चाहे जवन चाल चल लियो, चाहे जवन जतन कइ लियो, ई सास ही हमार कूलर पंखा ना लगवाई, हमारन के खटाई दिन रात। बस इहे काम है एकर। करिया ललकी, खनवा होई गवा कि नाई? काव बनाए है? अरे अम्मा, का बनाए है? सोचन खनवा लिहा चली, चिल्लवाए रही, चिल्लवाए रही, वहाँ पंखा हाँको, पंखा हाँको, तब अब खनवा खाई लियो। या हवा खाओ, पेट भर जाए, खाना का करे खाबू? दूनो जनी के बझाए रहबू त के तोहर काम करे? छोटकी के तोहर खाई, बुड़काई भगाई दियो का नैहरे चली गई। हमारी दू जनी मिली जराए ले जितना जराए पावो। अरे दादा, बड़ी जबनिया चली लाग बा, हाँ, दूनो जनी का। चुपाई मार जाओ, खनवा लइके आओ, मोटका हौंकत हिया। तू खाना लइके आओ, तब हम खाई, तब हाँको। बाटा लइके आई थे, हैं नहीं? अम्मा हो, हम एक ठो बात कहबे रहन तोसे। कहि लियो, कहि लियो, तू आपन मालिक कहि लियो, का कहबे रहे, कहि लियो। बात इहे रहा ना अम्मा कि हमें जाए के रहा अपने नैहरे, शादी परा है, त का कहत हिया चली जाई? हमरे साड़ी वाड़ी ना रहा, तनका पैसा वैसा दइ देती, जाइत एक आध ठो साड़ी वाड़ी लइ बियाह के दिना पहिरे खाती। एतना सेवा सत्कार तहार करा जात है। झिनकू के बापा से कहेन तो कहत अम्मा के अकाउंट में पैसा लगाई देब, लइ लिहू। तो अम्मा हो, हमें 2000 रुपया दइ दियो सड़िया लिए खाती। तो काहे अइसा जतावे आहा, कि सेवा करत हई तो हम सेवा के वत्थु पहिया तुम्हार साड़ी देवाई देई? आय? अरे मैया, उहा 2000 दुई कमौनाई। अरे भतार काटा, एतना जोड़ बटोर के तो हम बटोरी थी, घर बनवाई थी। आय, ऐसो आराम का जिंदगी ऐसा नहीं मिला है, बड़ी जोड़ गांठ का। देख ले, 100 रुपया के साड़ी पहिर के बैठी है। छुपाई मार, 200 या 50 रुपया दइ दिया, इतना जब 250 का साड़ी लइ लियो, बियाह के दिने उहा पहिर लियो। घरे 100-100 रुपया के साड़ी पहिरा जात है, ज्यादा रुपया उधिमा ना करो, जानियो। जर जमीन लिखावे के चाही, घर खेत बनवावे के चाही, ताकि का ना है आगे चल के भविष्य में कामे आवे। साड़ी कपड़ा में लुटाई है, साड़ी कपड़ा पहिरे का हुआ था, 100 के पहिरबो तो पहिरबो, और 2000 के पहिरबो तो पहिरबो, जानियो। चुपाई मार, 250 रुपया दियब खाली, समझ में आई बात? अरे मोर मैया अम्मा, 250 का साड़ी आजकल के जमाना में किया पहिरत दादा? आय, 250 के साड़ी घरे यूज के जात, घरे नहीं, बियाहे शादी में नहीं, हुआँ हम अपन बेइज्जती करावे ना जावे। आपन 250 रुपया तू धरे रहावे अम्मा, हमार 250 ना, 2000 रुपया देबू त लेब, नहीं त ना लेब। 200 आ 50, 250। ले, पकड़ 250 रुपया। जा, 250 का बढ़िया साड़ी मिल जाई। हमार देखा थे 100-100 रुपया, 50-50 रुपया के साड़ी पहिरी थे, वहाँ तो कम से कम हम 250 रुपया दिया था। अरे सासू अम्मा, जब हम कहि दिया 250 नाई लिया बा, तो नाई लिया बा, अपन धरे रहा 250। जानी भी नाई, दिन भर पंखा हाँकत हियो, बा कौनो नौकरानी रखती हूँ ना, 500 रुपया रोज के लेती, समझी कि नाई? आ हम तो खाओ ना, हमरे दिन भर घर के काम करी, पंखा हाँकी, इनका सारा काम करा जाए, ये 250 रुपया ली दिया थी। राय दे, अपने बियाह साड़ी पहिर के चल जा अपने नैहरे, अपन 250 रुपया ली धई, हमें नाई चाही। नाई चाही? नाई लेबू? नाई लेबू? सही बताओ, नाई लेबू? हाँ, नाई लेब, धई लियो अपन 250 रुपया, हमें नाई चाही। ये ला भतार काटा, तोरे पास अधिकार बा, हमरे पास अधिकार नाई बा। अरे दादा, अरे दादा, हो देखा बहिनी, माना कइ दिहन, हो देखा खैचन अपने आलनिया खाई से लिही। हाँ, ऐसन सास केहू देखी हो बहिनी? बतावा लिहाल मनई मनाई जनाई दिया था कि बहिनी लई लिया, 100-50 बढ़ाई के, हम तो सोचन कि गुस्सा दिखाई तो का पता 2000 पाई जाई। हो देखा बहिनी, 250 रुपया खैच ली हमार बुढ़िया। ऐसन सास केहू बाटिन? बतावा, ई सारा पैसा हमार मर्द लगावत ही अकाउंट में, 20,000 रुपया महीना कमात, 15,000 इन्हें दिए था, बताइए, 2000 दिया, मैया मरिन जात ही। आय, शादी ब्याह में केउ बहिनी बतावा, तोहरे सब केउ 250 का साड़ी पहिर के आज के जमाना में जात बा बेइज्जती करावे? आय, यह कहीं कि निहायत गिरी परी बाटी न रे, कहूँ जौन का ना बर्तनमा माजत हईन, वनहन नहीं पहिरे रहन 250 का साड़ी। आ यनहई त देख लियो, यनहई देख लियो, यहाँ हमें 250 का साड़ी पहिरा के नैहरे नौतम भेजत हिया। आय, नैहरवा का सोचिहैं कि कतना गिरा परा ससुरार बाटे दादा हमार। हाँ? मेहरारू पहिरे 250 रुपया के साड़ी। हे लावा, साड़ी नाई खरीदब, कम से कम केरउआ तो धई लियाई, नाई तो रउआ नाई निकरी। सासू अम्मा, हला खाना खाओ। लाओ। अरे, ये का बना के लाए है रे, सूखी रोटी? आय, हम सूखी रोटी खाबा भला? सब्जिया काहे नाई बनाए? अरे, तो हम का करी? कालिस कही तो तुमसे सब्जी मंगाई दियो, अम्मा सब्जी मंगाई दियो, तो तोरा सुनाते नाई है, तो सूखा रोटी ना बनाई तो का हुआ बिरयानी बना के लाई तुम्हें दई देई? कौनो सर सामान घर में मंगाईबा नहीं, पैसा बचा बचा धई ले, मर जाबू एक दिन लाद के लेके चली जाई, हाँ? सबे लाद के ले जाते तोहरे बाकी बा। तो बतावे नहीं रहा, सबेरा दई देई 20 रुपया जाती सब्जी ले आवती, 20 रुपया का 1 किलो आलू, आय? अरे रुक सुख आलू ये का ना, कम से कम मसाला डाल के भुजा दे देती तब ई तरह तीनों तरकरिया बा, आय सूखा रोटी के सरकत बा। वाह रे सासू अम्मा, माने के परी तोहरे कंजूसी का, हाँ। तोहरे इतना कंजूस दुनिया में मनई हम ना देखेन। सूखा ही रोटी खाई लियो, सब्जी खाई जरूरत नहीं है। जब घोई है ये कि ना, जब ढंग के खाही नहीं है खाना, तो सूखा ही रोटी खाओ, कोनो मतलब नहीं है। जाए जा भैया बहिनी लोग, अपने बिटियन का बियाह इतना कंजूस घरे कबो ना करेव। हाँ, निरीखी तो है जात है। अरे, ई घर दुआर देख के हमरे मम्मी पापा बउराई गए रहे कि वीआईपी घर दुआर बा। अब वीआईपी घर दुआर लइके चाटे के बा, जब पेटे के सुख न तन के सुख। कौनो चीज के वीआईपी घर, खाली सुबह खाती, हैजा पर जा ऐसन घर एव दुआर मा। ऐसन घर कभौ ना हेरेव भैया, ऐसन घर कभौ ना हेरेव। ना कंजूस सास, ना माई के बस में मरद। अम्मी, हे अम्मी। का हुआ बहिनी? तू ये भी जो माया आई गई हो? हाँ? तू चार बात सुने बा का?